छिछोले इधर मचाए हैं। अरे अम्मा, हमके का पता, हम और तोरे साथ में बानी, हम ना जानी काहे अम्मा बैठी हैं ऐसे मुड़े हाथ धइ के। अच्छा चल सोलनिया के देखी कैसे अम्मा मुड़े हाथ धइ बैठी हैं, शोक मनावत हैं का केथऊ के? हाँ अम्मा, चल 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 पूछी बड़की अम्मा से तो। ए बड़की अम्मा, तू कैसन मुड़े हाथ धइ बैठी हो? तोहई फूका बिन बैठी है हरजइयो, आई हो दिमाग चाटे तोहऊ, बित्ता भरे खाऊ कानून छाटत हो इतना। भाग यहाँ से, भाग, भाग, आँखी कोटे हो जो, जैसे कुल मिल राजगद्दी लगाएन जो तहू, हट। आइन बड़की अम्मा जुड़वावई, सब जनी जुड़वाइन, इनकर बाकी रहा। मम्मी, हमके बड़की अम्मा डांटे भी, गाली बाजे। अतने त हमार अब देही जर गवा, मोटका भैंसियो, लड़कवन के का डांटे के जरूरत बा है, हैं? प्यार से न पूछा था बड़की अम्मा कैसन मुड़े हाथ धइ बैठी हो, कटही कुकरी नियन झौआए परू, ई गदेला कौन गलती हो जो चौ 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 करे हो? ए भतार काटी गुलाबो घूघट करना, कहाँ रहू हो? तू कहाँ पिछड़ी रहू? आओ हो जवन बहिन लड़े कुतुर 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 करे हो। एक जनी लड़के खलियानी तब तोहार ओसरी रहा का? कहाँ गई रहे कहाँ? हे सलोनिया गे रहे टाफी देवावे। सबेरे से ने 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 लगा रे मम्मी टाफी देवाई, टाफी देवाई दे। ई घरवा दुआरवा तो बाही। जब से उठी है तब से नुकुरा दर्रे है। एक काम पे एक काम लगा बा है। फुर्सत ना मिलत सांस लेवे के। और कहा थे कहाँ गई रहे? त अबहीं का आऊ हमके जुड़वावे? काम धंधा करे होबू, थकी होबू, जा रजाई गद्दा लगाए के सोवा, छाए पंखा चलाए, कूलर चलाए के। हैं? अबहीं का बड़की जिज्जी से हाल चाल लेवे आई हूँ माई बिटिया? जा, जा। सब जनी रात गद्दा लगाई ले। बड़की जिज्जी खाए चाहे ऊपर पड़ेंगे, कि वो कुछ मतलब नहीं हो। जा, जा। पियास के मारी हमार खेते में जान जाता है। सोचत है, या बही कौनो, या बही, या बही, काकरे कौनो झलकी दे। सब तो यहाँ हमार कामे में बिजी है, केहू फुर्सते नहीं बा है। हमही ढेर खलिए रे, जौन चली गए रे पियाज निरावे मधे दुपहरिया में। के जोहत रहू हो कि क्यों पानी लेके आए? के खलियरे रहा का यहाँ? हमहू सबेरे उठी, नाश्ता बनाए, सबके दिया, एक खांचा बर्तन रहा, ओके माजे, दाल, चावल, सब्जी, रोटी, चटनी बनाए, बनावे में समय लगत ही नाई। उही में नहाए, धोए, लइका बच्चा हुन दूर बान, हगेन, मुतेन, ओन्नौ समारे के रहे, तो हम पनिया लेके पहुँच जाए। अतनी ढकवासी रहू तो अपन बोतले में भरे गए हो तू, वो ढकेल तू। ए दखिनैया भतार काटी, घूघट करनी, हट जो, हमरे आँखी कोटे हो जो, पितकोपे हमरे चढ़त है, बताई देथे। हट जो यहाँ से, जा, जा सब जनी, जा सोवत जा खाए पी के। ए दखिनैया, उनके मुँह जिन लाग, आज उनका दिमाग खराब है, पगला गए हैं कटही कुकरी नैया, झाँव, झाँव, झाँव करे हैं। ये सबके खलियारे बैठाए ने, सब दाना पानी लेके पहुँचा रहे, घरौ आगे पीछे दौड़े, बहरौ आगे पीछे इनके सब लेके दौड़े। ए लड़की भतार काटी, के कहत रहे तोके हमरे पीछे आगे दौड़े के? जिन दौड़, तोने बैठी रहो कहत है, जो हमरे आँखी कोटे हट गयो तोने, जो खाई खाई सो, कूलर पंखा चलाई के। हे हो, कुतुर कुतुर करे हैं, हमरे आगे पीछे नाचत हिन। दाना पानी पुछवइये नाई, बैठी है कब का नटई सुखान बा है, पानी पुछवइये नाई एक लोटा, आई हिन हमरे आगे पीछे नाचे, हमें चुतिया बनाई रही हैं। ए का तोनन की चाइन फाने है रे, हैं? बुढ़िया दुआरे बैठी बा, एको पैसा की इज्जत नाई बोकर, लड़त जात हैं, देखा ई अपरबल होई गई हैं। हैं, दुनिया देशवा का कहे, बुढ़िया बैठी बा, कर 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 दलिद्रता फाने हैं एकदम। ए बुढ़ना ठेलना, तू तो बोलू भर मत, समझू नहीं? दिन भर तो हो एक आखे काम हुसुन्ना लगा रहू, हे कैदा, हो कैदा, हे कैदा। बैठी रही मचोला चढ़ के, ना कि इधर उधर थोड़ा काम धंधा कैले, गोड़ हाथ फरहर रहे। हे घूघट करनी पतुरियवा बिटियवा, हम तोर सास है, तै हमार सास है, पहले ई बताओ। हमके जवाब सवाल कइ रही हैं, हम चली काम धंधा करी, तीन तीन चार चार जनी बाहिन, तबो हम चली काम धंधा करी हो। ई दिने राती बिना पैदा करे रहे चट्ठ का देला कि हमार निर्गत होए। चुपाई मार मार हट हट चली जाओ आँखी कोटे, समझू? क्यों बहरे भीतर से काम धंधा कई के एक लोटा पानी नाई दे सकती, कुतुर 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 लड़त जात हैं। समझ में नाई आवत है, बुढ़िया ही बैठी कपारे कर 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 करे हैं। जब से उतरी बा बेचारी, तब से कुल गृहस्थी थामे त बा है, कौन सुख देत गऊ तू सभी? छोट रहो तो ऐसे दौड़ दौड़ काम काज करे चाहत रहा, उल्टा लड़त जात हो उसे। बड़ सयाने कौनो लाजे लिहाज नाई रह गए बा है। अरे का उनकरे ढेर लाज लिहाज बा का? बड़ी हन तो उन्हें कादे से रही चाहे ना। हट जो आँखी कोटे हट जो, हट चुपाई मार के तो न जो, हट, हट। जो पानी सानी भर नहाए धोए, वो खाए पिए ना खाए पिए, खेते में से आई जाए। ऐसा लोनी बिटिया आई जाता, जा पानी चलाए बड़की अम्मा नहाए ले, नहाए खाए वो, आज बैठी हुई कब से। देखो बहनिया नी, लागत हमार बुढ़िया लाइन पे आवत है, हमके मोहात है। और इन्हन दू मिली हैं छछनरिये, कुत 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 लड़त हैं। हमरे आगे उतरी ना, हमरे से माई अम्मा भई हैं। अरे रहे द अम्मा, हमरा जांगर पौरुख बा है, हम चला लेब, नहाए लेबे, हम अपन लेके खाए पी लेब, क्यों जरूरत नाई बा है। बड़की अम्मा, तहार सबुनिया खतम होई गवा बा है, कैसे नहाबू? पैसा दे, हम जाए तहार सबुनिया लेते आए। चुपाया मार के बैठी रहो, हर जाइयो। अबे झौआनी कटाई कुकुरी नहीं और नहीं बिना चली हैं, बड़की अम्मा, बड़की अम्मा कह रही हैं। हाँ, हाँ, सिखाई दे, सिखाई दे कुल। नाने गुण से आने विद्या, जैसे अपना सीख के आई है ना, उसे वो सिखाई दे। बड़े से आने कुछ कहा जिन सुने। अब तो हमारा दिमाग खराब हो जाता है, एकदम पारा हमारा गरम हो जाता है। अरे सोनन, हटा थे नहीं, हटा थे नहीं तो के मार दे वहाँ घरवा में ताला, ये बैठा जाबू थोड़ा तनी पहरे, दिमाग खराब कर दे हैं नो, पतुरिया बिटिया हरी। हटा दोनों नाकी कोटे, हटा, जा अंदर घर में, हट। ए बड़की, जो तहु ना खो रे, जो, क्यों भरोसे नहीं रहेगा, जो, जो, जो तहु ना खो, जो खो, हम लिया दे। ठीक बा अम्मा, हम जाते तनी सबुनिया लेते आई नहाए के बा ना, बिना सबुने कैसे नहाबे? खेते बारी में से आई है, बिना साबुन के हमार मन नाहीं करते नहाई धोए के। जो उठ, उठ जो लइके आओ साबुन उबुन, नहो धो, खो पी, जो उठ। मारे सामान दुकनिया में भरे हैं पतरकू भैया, रंग रंग के सामान बा है, देखते बनत है। गजब साबुन, सोडा, शैम्पू, खाए वाला टाफी, चॉकलेट, मार सामान भरे हैं दुकनिया में। खूबे बेचात है, का लागत है? अरे मोटका भौजी, का करत हो? कुछ करत ना है पतरकू भैया, ये तोरे दुकनिया में जौन समनिया कुल रखब ना, बड़ा नीक लागत है, उहे देखत है। मारे सामान भरे हो पतरकू भैया, कुल बेचाई जात है का एक दो दिन में? अरे का भौजी, तोहूँ का मजाक करत हो? अतना माल भरे है दुकानी में, एक दो दिन में बेचाई जाए, हैं? अतना के खरीदवार बा है कि जौन एक दो दिन में खरीद ले जाए हमार सामान? अच्छा बतावा, कैसे दर्शन दू हमरे दुकानी पे? का चाहे तोहे, बतावा? ए भैया, कुछ काम रहा तबे तोरे दुकनिया देखाने, वैसे थोड़ी देखाने हैं। अरे उहे दे दा ललका। ए, का ललका दे दी? अरे उहे जौन खोखवा में भरा रहत है लाल लाल, देता ना उहे। अरे बाबा, का भरा रहत है? बहुत सामान रहत है, लाल लाल भरा रहत खोखवा में। का नमवा कुछ ओकर बा? ए, उ लगाई जात है, और का नमवा बा? लगाई जात है, लाल लाल रहत है, देता ना, दे ले जाए, हम जाए तो घरे लेट होता है। हे भगवान, एक एक कस्टमर ऐसन आई जाथिन, पगलवाए रहत हैं। और का भौजी, तोहूँ ऊपर से आके पगलवावत हो? का चाहे, नाम उम के कुछ पता बा? खाली ललका दे दे, जौन ललका खोखवा में भरा रहत है। अरे भैया, उहे या जौन नहाए जात है, लाल लाल रहत है, लगाए के नहाए जात है, महकत है बढ़िया। कुल जौन शरीर में कीड़ा उना, कीटाणु उटाणु रहत है, कुल मर जालेन। का लाल लाल रहत है, लगाए के नहाए जात है, कुल किरौना मरत हन? हम नाहीं समझ पात ही भौजी, कुछ नाम उम पता होता बा, के मंगाए से? जब तोहे नाहीं पता बा त साफ साफ बोल दे, हमके नाहीं पता बा, हमरे दुकानी में नाहीं बा। त का बहस करे है, के मंगाए से, का करे से, कैसे? हैं? के मंगाए का? हम लेवई आए हैं त हमरे ही होए ना कि के मंगाए? हे भौजी, काहे गरमात हऊ हो? हाँ, तोहर पारा गरम बा लागत है। ए, देख ले दुकनिया में का चीज हउए। तोहे अगर देखाए जौन तो बतावा तब देई, हमें तो ऐसे नाहीं समझ में आवत का लाल लाल हउए लगाए के नहाए जात है। एकदम बुड़बकई है का? दुकान खोल के खाली बैठ गया है और समझ में आवत होत नाहीं? हमरे खूब समझ में आवत है भौजी, अब दिमाग मत खराब करू। तोहरे नाहीं समझ में आवत, नाम पता नाहीं लेके आई हन, खाली ललका दे दे, हे दे दे, हो दे दे। लेके बा ला या नौटंकी मत करा, हम खाली नाहीं है, हमें बहुत काम बा, बहुत कस्टमर हमारे ही। अरे दहिजरू के पूतू, तोहरे एक ही दुकान नाहीं बा, बहुत दुकान बा है, दूसरे दुकान पे चली जाबे, समझा? अरे जब नाम पता ना बताबू कहाँ से देबे? जा, जा चली जा दूसरे दुकानी पे ले ला, हमरे यहाँ तो नाहीं बा है। अनपढ़ गंवार त हम हई तवन हमें पता बा, लाल लाल होत है, लगाई जात है, कुल कीटाणु किरौना मरत हिन। ओकर नाम हउवे आई लाइक गुप साबुन। आई लाइक गुप साबुन, ई कौन साबुन होत है बाबा? हमरे यहाँ त नाहीं बा ई साबुन, ना हम कबो ऐसन नाम ही सुने, आई लाइक गुप। तू नाहीं रखे अपने दुकानी में, हमके चूतिया बनाई रहा है। ई का पिछवा गाजे है, अखिया फोड़ के देखा। क्या मार तहिया धरे है आई लाइक गुप साबुन, और कब से हम मांगत है, समझ में नाहीं आवत है। दे एक बंडल हमें, नहीं हम ले जात है, पैसा यही बनवारी दे देही। अरे अरे भौजी, उधारी नाहीं चलत आजकल, बहुत घाटा हो जाता हमार। खूब चले उधारी, अब दिमाग मत खराब कर। अब हम जात है लेके, यही बनवारी देही पैसा, समझा? कबो दुकानदार अपन घाटा नाहीं सहतेन, खाली चूतिया बनावत है तू हमके, घाटा होता, घाटा होता है। अब हमके जाए दिया से। ए पतरकू भैया, गुस्सा मत करे, बनवारी खतवा में लिख दे, कह देबे दे देही। ठीक बा, तब जा, ना मनबू उधारे तब ले जात हूँ, जा, जा लिख देब खाता में, दे देही, कह दू, भुलाऊ जिन, कह दू दे देही। ए, कह देबे हो पतरकू भैया, गौवा देसवा से नाहीं भागी जात है, अगर भुलाई जाबे त आ घरवा से ले लिए, समझा? अतना ताव जिन दे। भैया बहनी बाबू लोग, आप सबके अगर हमारा वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए। हमारे चैनल पे नया है तो हमारे चैनल सब्सक्राइब करिए, बनवारी काका टीवी।